तनिक एक लोटा पानी लेता आवा। और हमहूँ पिया दे और भैया आए हैं, विजय राजन हो पिया दे। हाँ, तनिक लेता आप ले। सुना, कहा था कि वो पानी पिए के कुछ लेता आया। अच्छा। पानी पिए का लेउबा? मेथी ला दी। या देखा यार। मेथी? या। ए बेटुआ है। मेथी नहीं तो मिर्चा लेता हूँ। अब इनका अरे यार, मेथी पानी पिए की चीज है? अरे, दे देता यार, वो और कुछ पानी के लिए। घर में और कुछ होए, हम पक्का कोहड़ा रखा है दो दिन, लेकिन वो सर गा, कहा हो लाग दे दी। पक्का कोहड़ा? देख ले, अब इनसे तो कटहरवा नहीं ना? कटहरो रखा है। देख पागल। कटहर, कोहड़ा, आलू पानी पिए चीज है। करैला लाग दे दी। करैला ना है यार, तो है, कैसे बेटौना है यार? ये बेटौना ऐसे ना देखत नहीं ना, जैसे आया। या, काय का सिखाए है यार? या, ऐसे ना। बड़ा बड़ा बार के गाँव में घूमे लेकर आई करे बस ये। बस ये यार। ए यार। इहाँ में ऐसे छुछुआया। आज निकाल, कल पढ़ा था? अरे, पढ़त आए बार है मन। हाँ, बेवकूफ लड़किया है यार, करैला, कटहर और भाटा लावत है पानी पिए। पानी पिए। अरे यार। अरे, कुछ तय के मीठा सीधा और कुछ धर्म देखा तनिक पानी पिए के मतलब ही यार, तय तो आवे तो नहीं है, कहा पानी लेता आवा, हाँ, हाँ। पानी पिए कुछ लेता आया, तो एकर मतलब ही है, तनिक गुड़ होवा, हाँ। तनिक मिठाई न हो, लड्डू पेड़ा, चीनी ले आके दे दिया। अच्छा, अच्छा। हाँ, ई यार। अच्छा, समझ गया, हाँ। समझ गया। करैला, भाटा और समझ गया, हाँ, समझ गया। करैला ले आके दे दे पानी पिए का, पुड़िया वाला मसाला ले आके दे दे, चाट के पानी पी ले। हाँ? पुड़िया वाला मसाला दे दे, चाट के पानी पी ले। समझ गए, तो समझ गए। यार, 18-20 साल को हो गया, इतना तो तोरे तनिको एहमा कुछ जाए अंदर कि ना जाए, पे पर्दा चढ़ी जाए। जा, लेके आओ पानी। जाते हैं, जाओ। हाँ। देखा था? अरे यार। इनसे कहा था कि जौन है तनिक पानी पिए के लेता आवा, तो ये कहा था कि जौन है हमका तो ई लागत है तोहरे दिमाग के ई कबो पहुंची न पाए। अरे, इनसे राम बचाओ, का बताई हम। अरे यार। हाँ, तो यही ले लेते। एकरे तो इतनी तमीज नहीं ना। एक बतावा। हाँ। एक दिन हम आए, हम कहे कि जौन है तनिक खनवा में का दिन नून चटक है, हाँ। नून चटक हुई रहा खनवा में। हाँ। तो हम कहे कि यार कैसे करी, तो ले आए आधा लोटा पानी डाल दी खनवा में, कहे इसकी अब चटक जौन है वो धीम हुई है। वो आधा लोटा? हाँ, पानी। दाल और सब्जी सब तो अरे वही में सब साने रहे, वही में ई स्थिति बारे के। अरे यार। बता बले। एका पढ़ावा जिन, एका करा दे कोनो धंधा। अरे धंधा का करा दी, इनका दूध कराए तो धंधा बेच जाइए वहीं का। कुछ करबे नहीं करते। समझावा, अरे कितना समझाई भैया, इनका समझाओ तो समझाओ तो हम ही ना समझ भैया। असिल मा अकेल औलाद है ना, तो अकेल जे रहा, तू ऐसे रहा थी, जानता है कि नहीं? दुनिया में और क्योंकि अकेल नहीं ना यार, विजय राज, तू तो और नहीं, खाए वाली बात बोला था तो फिर अनूप भाई, दिन की बात नहीं। हाँ। तोहरे भी एक ठीक है, लेकिन तोहार कितना समझदार है। हाँ, हाँ, तो 100 में एक आध लड़के बच्चे निकल जाती। अरे यार, तो 100 में एक आध निकल जाती, ठीक है, सब। गोरा, हाँ, वो पनिया लावे। पनिया उ न ले आए अब। पानी ले आवे, जइहें ससुरे जौन है, ले आके हमका दइहें अजवाइन और मेथी, तो ऐसे बढ़िया है कि ले आके दे दे जहर, उहे खाए पानी पी ले। अरे नहीं, खाए, खाए। का करी हो, का करे असगरेला का? ससुर संजय? अरे वो अरे यार, निकल गया, पीछे के रास्ते को निकल गया भैया, अब वो आए ना। बड़ा घुमक्कड़ है तोहार बेटवा। का बताई? और बाकी सब बढ़िया है भाई? हाँ, हाँ, सब ठीक है। तबीयत, तबीयत ठीक ठाक है? हाँ, हम बहुत तई के छान छो रहे। हाँ, हाँ। परसलिया ही मंगरू, अरे सारे छाए रहे ना, ऐसा छाए सारे कि एको बूंद बाहर लगा, सब अंदर। अंदर। अरे यार, इनका सारे को तो दिहाड़ी दिए। कहा था ही, टीना ना हो छवा जाए एक दाई की। हाँ, और नहीं तो बढ़िया सरपत के छान छुआओ, पैरा वाली नहीं। हाँ, पैरा के छुआ जाए, सरपत के छुआ जाए। सरपत के छुआवा। ये बढ़िया, हाँ। टीना जौन है, आप बताओ तो सही, लेकिन गर्मी में इतना तपा ठंड अरे, उनको गर्मी में जान लगी, जैसे माचिस लगा दे दे हाँ, हमको। जान ला कि सामने बैठा है। अरे, बहुत, बहुत भट्ठक सामने जैसे, जैसे झुकाई हाँ, हाँ। तो वह कहा थे, टीना ना रखा, वो सरपतवा मंगा ली। हाँ, यही रानी इन बरुहरे में बहुत सरपत हो। हाँ, विजय राज भैया जौन कहा था, हाँ, कहा था ही, हाँ। अब हमका जाए का है लालगंज, वो पानी वानी लेके आए ना, जाई नहाए डाई, और चला जाई, उनका दे दी, जो मजूरवे लागा है, उन्हें पानी पिया दी। हाँ, हाँ, ठीक है। ओकरे बाद चला जाई लालगंज। ठीक है, चलिए, उनका सबको पानी सानी कुछ पिए के दे दे। अरे, अब तोहार बेटवा नालायक है नहीं, हमका लगा पीछे निकल गया। पीछे निकल गया। अब ऐसे कहे जाए, पानी दे जाए, का इतना दिन भर घर में घूमत है, का जाए नहीं सकते, लेकिन न जइहैं। अरे यार, हाँ? दुनिया आगे जाती है, तोहार बेटवा पीछे जाता है। पीछे न जाए भैया, ओकर लक्षण आगे जाए के नहीं न भाई। चला ठीक है, फिर दे, और हम चलते ही। चली नहा वहा ली भैया, फिर देखा मुलाकात हो यहाँ भाई।